रिमि झिम रिमि झिम बरसै बदरिया, चुअइ भोला तुहरी झोपड़िया ना। रिमि झिम रिम झिम बरस बदरिया, चुअइ भोला तुहरी झोपड़िया ना। चुअइ भोला तुहरी झोपड़िया ना, हमें चली जाब नैहरवा हो। रिमि झिम रिमि झिम बरस बदरिया, चुअइ भोला तुहरी झोपड़िया ना। कइसे के जाबो गौरा अपने नैहरवा, कइसे के जाबो गौरा अपने नैहरवा, गंगा जी मारेली लहरिया ना। गंगा जी मारेली लहरिया ना। रिमि झिम रिम झिम बरसै बदरिया, चुअइ भोला तुहरी झोपड़िया ना। रिमि झिम रिम झिम बरसै बदरिया, चुअइ भोला तुहरी झोपड़िया ना। अबहिन ले तू कहाँ बैठा रहेउ? कहाँ बैठा रहेउ? मने बताओ, इतनी देर से हम तुहें अगोरित हन, यहीं पानी मा देखो झिमझिम झिमझिम दाई महाराज बरसत हई, और हम अगोरत हई कि अब्बे देखइबू, अब्बे देखइबू, अबहिन ले तू देखइबे नहीं किहे हयो। कहाँ बैठी रहेउ? का करी माई बहिनी, दुआरवा पे बैठी रही, वहाँ से कहूँ जुमसते नहीं रही कि कहूँ हिल डुल के चल जाए, तब कहाँ से हम आई तुमसे मिले, हैं? बताओ हमें। तो कहत रही बहुत अनोखा गिफ्ट लइके आयन है तुहें खातिर, बहुत अनोखा गिफ्ट लइके आयन है, तो कहाँ धरे है? देखाओ हमें, देखाओ। मने ई बताओ पहले, हमरे संगरी साथे चलबू कि नाई चलबू? हम बहुत तंग आइ गए हन, बहुत अत्य आइ गए हन घर मा महकी। अब हम घर मा नाई रहा चाहित हन। हैं? तू का कहती हौ? हे झिनकना, चार जन मा बड़ी बेइज्जती, बड़ी बदनामी होई हो, ऐसन करम करबाई तौ। अरे चलो, 2-4 महीना और गुजारिश करो, ओकरे बाद में तो हम बियाह कइके अपने घर में रहिबे करब। I love you राजा। आय, काव कहियो, काव कहियो जाने मन, फिर से कहू तो बहुत बढ़िया लागे हमें। जा बाऊ, तू मजाक करत है तो हमें नहीं नीक लागत है, समझियो? हमसे मजाक वजाक ना किहा करो। काव कहियो? अरे छतरिया रखो यही बगलिया में, आवो हमरे कोरवा में, समझियो? ओकरे बाद में पूरी मजा मिली यही बरसतवा में। यह लंगिया आवो। अरे बड़की जीजी, ए काव हमरे पचंदिया खात हई हो? हैं? कहूँ हमरन का अँखिया चौन्हा तो नहीं खाई गवा है? अरे चुप कर रे ललकी, चुप कर। तनी देखा जाए आगे कैसे रंगरलिया मनावत हैं दोनों जन। केतना ही मजा आवत है। कहत रहिन बूढ़ा, हमार बिटिया दूधे के धोइल नेबुआ के माजा हइल, तई कहाँ चला गए हैं? रोज आवत है यही बगिया मा मिले खातिर, रोज आवत ही। बाप रे दादा, तब्बे तो हम कहत रहेन कि अब बूढ़ा कहे तोहरे बिटियावा के पेटवा फूला है। तब बूढ़ा कहत हिन कि अरे बिटियावा हमार ज्यादा खाए खाए के मोटाई गई ही, यही के नाता बिटियावा के पेटवा फूलियावा है। नहीं जानत है ललका बहिनी? बड़की जीजी, चाहे मानू तू चाहे ना मानू, औ बेटवा वैसे नहीं फूला है झिनकनी के। अरे लड़िका हवे लड़िका। चलो, चल के यही लागे हल्ला करब कि उ जवन गमछावा है नहीं, है लिहे परा है झिनकनी के। तब जाए के बूढ़ा के आँख उज्जर होइ जाई, नहीं तो वैसे उज्जर नहीं होई। मने बताओ, इतना दाई महाराज झिम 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 बरसत हैं, लेकिन एकरे नहीं तनिको दीदा मा डेरिया आवत है। कैसे चल रही है वहाँ से नैन मटक्का लड़ावे। हे जाने मन, एक ठो चुम्मा दइ देते तो हम यहाँ से चला जाते। रुके तो नाई, नाही तो कहूँ तोहार भौजइया दूनो देख ली हैं हरा हटावे, तो मरिहैं खटिया खड़ी बिस्तरा गोल कइ दी हैं। हमरे पचन के प्यार में दुविधा पड़ जाई हैं। अरे राम रे राम, यही सवनवा मा चुम्मा मांगत है। हमरे त लाज लागत है हो गमछा है, कैसे हम तुम्हें चुम्मा दइ देई? तनी हाथवा से आड़वा कइ लेतौ, त अड़ियाई के बा चुम्मा दइ देइत। वैसे देवत नाई ठीक लागत है। ए झिनकनी के बापा, बुढ़ापा मा बहुत ज्यादा मन करत है, कहो तो हम तुमसे कुछ कही। का कहबो झिनकनी के माई? जवन कहे के होए गोल माल मा ना कहो, साफ साफ कहि के हमें तू बताइ दियो। कि आज तोहरे दिल मा काव बस गई है हमें देखे के बाद मा। ए राजा, रजाई से ना जाई जाड़, तनी चपक के सूता हो। ए राजा, रजाई से ना जाई जाड़, तनी चपक के सूता हो। चपक के सूता हो, तनी दबक के सूता हो। ए राजा, रजाई से ना जाई जाड़, तनी चपक के सूता हो। ए राजा, रजाई से ना जाई जाड़, तनी चपक के सूता हो। राम, राम, राम। जा ये बूढ़ा, यही उमिर मा यही कुल होए के चाही, हैं? और कुछ नहीं मिला रहा? ए मोटका दुलहिन, ललका दुलहिन, का करी, बुढ़ापे में ऐसे मनई डोली जाती है, का करबै करी? और हाँ, अरे मोटकी, ललकी, कहाँ है रे झिनकनी, नहीं देखात ही? वैसे हम भिनहवा एक लोटा पानी मांगेन रहा, लेकिन उ पानी लाइके नाई दिहिस है। कहि दिया बड़की जीजी, कहि दिया हम। या बूढ़ा, बुढ़ाऊ, अरे तोहार बिटिया जवन है नाई झिनकना, वहाँ लइके गमछाहे का परी ही। वही बरसतवा में दादा, लेउआ किचवा गुहा मुतवा, जाओ देखो, देखे घिनबे लागत है। लेकिन काव किहा जाई, देख के अखिया में पट्टी बांध के वहाँ से चली आयन है। हे ललका दुलहिन, मोटका दुलहिन, हमरे बिटिया के ऊपर झूठे झूठ ही अपजस न लगाई, समझियो? बहुत ही अपजस लगाई दियत है। ए बूढ़ा, अपजस नाय लगाइत हन। चलो, चलो, चल के देखा दी सन, अखिया उज्जर होइ जाई। बहुत कहत रही हमार बिटिया दूधे के धोवा नेबुआ के माजा ही, दूधे के धोवा नेबुआ के माजा ही। चलो, चलो देखाइत है वही बगियावा मा। झिनकई, ए झिनकई, ई का करत हिस रे? हैं? तोरे दीदा मा तनिको नहीं डर लागत है? ई का करत हिस रे भतारी काटी? अरे बाप रे दादा, आई गई हो माई हमार, हे गमछाहे, खोला आपन अखिया, काहे मुड़वा निहाय लिहो, हैं? बहुत नीक लागत रहा बूढ़ा, दूसरे के धिया पूता कैसे उड़ावत। आज देख ले तोहार बिटिया कवन करम कई के जात ही। तब कहत रही, "अरे हमार बिटियावा ज्यादा ज्यादा भात खात ही, तब्बे पेटवा फूला है। ई भातवा ज्यादा खात रही, तब पेटवा फूली आवा रहा, वैसे नाई पेटवा फूला है।" समझियो? या बच्चा, अब तो तोहरे ही पसंद के हाथ में है, चाहे तोहरे पसंद इज्जत बचाए लिया हमार, और चाहे इज्जत लुटा दिया हमार, वहमे हम काव कइ पाइब। मारी भतार काटी हमें एकदम से बुअर दिहिस यही पनिया मा। ई नाई सोचिस कि इतना पनिया है, कैसे जाई हम पनिया मा मिले मर्दा से, हैं? इसने 4 महीना के बर्दाश्त हुआ तेरा भतार काटी के, जब बियाह बैठाए रहन, तो चाहे जैसे पातर छीतर नीक बेकार करबे करी, तो यस लवलवा नहीं, मर्दे बेगे ब्याकुल रही भतारी काटी। हे माई, छोड़ दियो, हम मर जाबे माई, छोड़ दियो, छोड़ दियो माई, मर जाबे। फिर वैसन करम करबे भतारी काटी, हैं? फिर वैसन करम करबे, जा वही के लइके तेरा, समझे? अगर घर में आइ गए, तो तुअर हम करानी बनाई के तब रहब रे भतारी काटी। हम नाई जानत हन चुप्पियावा के, कि ऐसे तरह ही तरतल्ली काटत ही, भतारी काटी। रहाई दियो बूढ़ा, छोड़ दियो, उखड़ जाई उनके बरवा, सारी बरवा उखड़ जाई, कौनो करम काम के नाय रहि जइहैं। छोड़ दियो बूढ़ा, छोड़ दियो, का करबू, अब गलती किहे नहीं, ले जाओ आपन अस्पताल में दवाई ववाई कराई के, खियाई पियाई के, ओकरे बाद में लड़का गिरवाई दियो, ओकरे बाद 4 महीना आपन नेवर भई जाओ, आपन नहीं समगम होइ जाई तो जाई के बियाह करवाई दियो। चलो, चलो घरे चलो। अरे नाही रे ललकी, मने हमार इज्जत पूरी गांव में लीलाम कइ दिहिस। आज हम कौनी अस्पताली में लइके जाई एकर दवाई करावे खातिर कि हमरे बिटियावा के बिन बियाहे के लड़का होइ गवा है, तैसे लिखे गिरवावे खातिर, हैं? बताओ हमें, केतनी भारी बदनामी होई, हैं? अरे तब का किहा जाई बूढ़ा, जब गंदा खाए लिहिन, तब नाक रही के कौने काम के?